चली ऊपर ही लकड़ी लेके चली, आग धराई। एक जनी त पसरी यहिन महारानी। हमहू सोचे रहे कि बड़वार अही, दुइ जनी आइ जइहीं त सेवा पानी करहीं, घरे म ऐश करबई। तहाँ हमार चूल्हा के लगे से ड्यूटी हमार लागत हटबई न करे। हमरई पतोहू आए तबई हटे। टांग पसार पसार छितराई छितराई सोई हइन है। अब हाँ बोली त झगड़ई होई। कब ले तोपन डालब इनकर सबे का। बड़वार होई के कुल करी, छोटवर किन चलई कुल सोवई। ई कुल उनकर सबे काम है कि हमार? कहीं बहरे ना निकली, तब वहाँ खेते में जाए जाए धनिये चोरावे के होए, लहसुन चोरावे के होए, तब त चोरइहीं गाँव भर जाए जाए। और घरे में के काम करे बिदा, आग ओग धराए देब, आधा खाना बनाई देबै, तब सोए के उठिहीं माई लोगे। चलते सरसौटा उरसौटा लइ ले है, आग धरउबै, का करबै, हमरे नसीबिये में त इहे कुल लिखा बा जरई के। चली जल्दी से निकली। का रे हे छोटकी। हाँ दीदी। ते दुपहरिया ला ऐसे सोउबे रे, दुआरे मचिंगा चढ़ के सोई है। तो हम इतना दूर से गए ऊपरी लकड़ी सरसौटा कुल लेके चली आए, अब बड़वार होई के चली हम आग धराई। दीदी, गैस रहा त बनउबो करी, चूल्हा पे हम ना बनाउब, हमका धुआं लागत है और हम चूल्हा फूके नाई है। का करे हऊ, चूल्हा नाई फूके हऊ त? जनत नाई रहू माई बाप बियाह गाँव में करत हन त चूल्हा फूके के पड़े? जना माई बाप बताए रहन बियाह गाँव करबै। बताए रहन त हम सिखावत ही ने, रोज हम बार के दई देबै, बड़वार होई के हम चली कुल करी। और हमहू का सोचे रहे कि देवरान दूध उठाई जइहीं करहीं, और तू सभी उड़त हऊ, कहाँ गइन ओ? होइहीं कहूँ न, सोवत होइहीं। तू सब जनी के सोवाई लाग बा। इतना लीपे पोते हऊ, जात हऊ जना दुबरा म नाचई। तू त पोते हऊ। कौने ओरी पोते हई? दूसरे के बड़ा देखत ही। अब कहाँ जात है इतना करिए करिए पहन के? लेटी है, और कहाँ जात ही? एस सजी है नचनिया एस कि हाँ, जैसे जात ही न नाचई कतौ सट्टा लेहे हइन है। तहार माई नचनिया होइ जाए। चढ़ू माई पे? हाँ, तो हमें नचनिया कहबू तो कहब न का? तो नचनिया देखात ही का? मुँह त देहेन हन भगवान नौ हाथे का, बोलतू काहन कपर कपर। चलतही बुढ़िया से कही थे ना। हाँ, जा बूढ़ा बताई दे। हाँ, तो आज हम अगर चूल्हा बार के बनाए तो तोहार हिस्सा हम ना बनउबै। हाँ, जिन बनाऊ, जा। जिन बनाऊ ना, तब तो पहिले दौड़िए वो कटोरी लेके लपकारत की जीभ ना, तब पता चले। तू बनवा त चोराई खाई ले, तोहे पता ही न चले। अच्छा। हाँ। तब आज हम बनउबै न करबै। जिन बनवा, हम दूसरे जाके मांग के कहूँ खाई ले। बस इहे तोहार आदत बा, अरोसे परोसे कतौ चाट लेबू। त और का न? हाँ, ठीक बा, जात ही अम्मा से बताई थे ना। भरी जा, तू सही अपने झनका। हमहिन कुकुरिये सही, हमहिन चली बारी बनाई, बड़वार होई के, हमरे चट गदेला होई गया, निहिक नाते का, बिहान के तू सही ना बियाबू। इही धसक के मारा नाई बनौतू कि इनकर लड़कियन स्कूले जइहीं, गाँड़ पटक के बनउबई करिहीं ये। लेकिन तहार लड़कियन एत्ता एत्ता खात हेन। काऊ एत्ता एत्ता खात हेन? मजे मजे खात हेन तहार लड़कियन, और का? मजे मजे खात हेन। हाथ बनवा दो ना। तोहरे भतारे कमाई खात हेन का? हमार भतार नाई कमात का? कौने ओरी कमात है तोहार भतार? खाली तोहरे मेकअपोई भरे के तो होता। अच्छा, देते नाई का? बड़ा देत हन की। कुल तोहरे ही भतार देत हन जना। चला उठा, चूल्हा बारा, चला। हम बारा बोरब ना, खाना हम ना खाब, जाऊँ बनवा तू। हाँ तो रोब झार के गऊ तो हमहू ना बनउबई। उहीं जाए बूढ़ा बारई चाहे ओ बारई मझिल कऊ। हमरे कौन गर्ज परी बाटई है? इन्हन कम रहे कजनी कौन हमें फायदा बाटे छिनियारी। हमरे भतार कमाई कमाई लिया के देबउ करई, हमहिन चली बनाई बनाई इन्हें सके का छितवा परोसी। काऊ हमई फायदा बा? हमार भतार कमाता, दुई चूल्हा बारब ओहर आपन बनउब खाब। झंखा ये सब अपने के। हमरे लड़कियन पटिये तिंग मारा मर जाता हिन। ला हला ले, ई त भर गवा तसलवा, एमन अब रखी। इतना मेकअप कइ लेबे, गोबर उठावे बिदा। ले चली एका पाथी अब। पढ़े लिखे आई, गोबर उठावे बिदा। कहो बहिनी, का करत हो? गोबर उठावत ही, देखात नाई का तोहरे? कहो, तोहरे घर हम सुने हलगौजी होई गवा का? हाँ, सहिए त सुनू हलगौजी होई गवा बा है। का करी, देवरान जेठान हमार दाजा रेसी करत रहे, हमहू अलगे होई गए। हाँ, भले की हो, तोहरे घर में देखत, जब देखत तब किचाइन होत रहत है। रोज सुनात है, रतिया कइने ओलरी रहे, महू तो पकड़, पकड़, पकड़ तोहार जेठान देवरान लड़त रहे, सुनात रहा। का जानी कैसे तोहरे सब घरे रोज किचाहिन होत बहिनी। हमरे घरे तीन तीन पतोह हइन, इतना एकता बा कि कुल मिली मिल के काम धंधा कइ लेथिन। 4 बजे खाना बनाइ लेही, कौनो दुआर बटोर लेही, कौनो बर्तन माज लेही। हमरे घरे कबहूँ सुनू झगड़ा? नाही, सुने त नाई। तब? हमरे घरे कच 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 हो रहत है। भले करू अलगाइ गए, बुढ़िया के घरे में बा। अरे, ओ नहीं के में बा, हमरे जेठानी के में। तोहे बुढ़िया के ले ले चाहत रहा छोटका, तू सबसे छोट रहू, तो का उन्हन तो करी? बड़ी हइन। ओ नाई आइन हमरे के में, कहत तोरे हाथे के हम खाना पीना ना खाबै, फुहरपन करथू, तो हम का करी? अरे तू फुहरपन करत हू, फुहर ला तो ना देखात हो, बड़ा साफ सफाई से रहत हो। इतना पढ़ लिख के आओ तो ये गोबर उठावत है। देखत ना हो, एक तसला ई होइ गवा, थोड़का ई होइ गया, बोहर जाबे उठाई। बुढ़िया के ले ले होतू तो कम से कम पथबई करतई। तो हम, उन्हन बड़ी हइन, कुल गाँव देखे हइन, गोठे हइन, तू अबे नहीं नोसर हऊ, मुड़वा तोप ले, अब हाँ केहू आइ जाए तब। इतना नाई नाई नोसर है। जा तब चौड़रा मारा, और का करबू? अलगाई गऊ त। तोरे घरे नाई अलगाऊ जी भाभी, लोलो लोलो करे आऊ का? अरे हम तो पूछे ही आए हैं, का जरत हूँ? आई न ढेला ढोहरावाई, बढ़िया आई। यही हम भर लिए उठा। बाप रे, ई तो वजन भाई थोड़ थोड़ ले जाए। हमार बापो पगलाई गया रहा, गाँव में बियाह कई देहन नदीगाड़ू। यहाँ आके गोबर उठाई, का मतलब 12 बीए करे। मास्टर कहत रहन, "पढ़ ला बिटिया, काम आए, मास्टर बन जाबू, डॉक्टर बन जाबू।" ये गोबर उठावत हई। मिले नदीगाड़ू तो पूछी उन्हें। हत छिनारी के, एक चौथा और हग दीन माई हमार। दुई चौथ उतार के आवत है, तब से एक चौथा और हग दीन। मन करता है ना, इन्हें गाड़ी ढक्कन लगाई दे। माँ भतरो पगलाई गयो बाई, 10 ठे भैंस रखे बाई, पैसा कमाए के चक्कर में नदीगाड़ू। बैठा है ना घरे, बम्बई नहीं जाई कमाई। बियाह से पहिले कहे रहेन है कि हमरे बहुत बड़ा बिजनेस बा है, हम नाई जानत रहे भैंस के बिजनेस बा है, गोबर कछवई है, तबेला खोले हैं नदीगाड़ू। एहर से उठाई के आवे ना, एहर देखा परा बहाई है एक चौथ। खाना वो अबे तक नाई खाए है। मजे के पाथई के बहाई है। चलत है आज पाथब, तब काल ऊपर और लगाई मजे के। हे छोटकी, कहाँ गइन बूढ़ा? हमें का पता, गइन खेते। गई हइन खेते? खेत देखे। अउ तई इहे दुआरे बटोरत रहबे का, जू जू भई है? और का करब? पकड़ ले, ऐसे बटोर जात है। हमरे ऐसे बटोरई आवत। ऐसे ही आवत है तो रह देवा कर बटोरई के। खाना वाना ना बने का? हम काहे खाना बनाई? हम बाहरे बाहरे काम करत ही, जा तू अंदर आपन करे। मतलब ओहर सोई हईन और तू एहर छितरानऊ, हमहिन अकेले कुकुर भई है जाई करी। तो हमहू तो बाहरे करत हई ने, हमें बाहरे काम मिला, हम आपन बाहरे करब। लिखा बाटे तू बहरे करबू? और का? गोबर दुआर तो हमही करत ही, तू तो बस खनवा बनवत हू, बर्तन माजत हू। हाँ, तो बहुत करत हू की। और का? तब तो लोवा बनाई बनाई धई देबू, कहबू, "आवा दीदी पथवावा।" पथबू ने केहू लगबू? तो तू नहीं कराई सकतू, रच के मदद, हम खाना वाना बनवाई लागी त। हाँ, तो जब बाहरे से खलिया तब नहीं अंदर आई। चला ठीक बा, तब आज खाए रहू, एक जनी जुड़वाए हईन है, और तोहू जुड़वावत हू ना, तावे बूढ़ा कजनी के यहाँ गई हईन, वह आवत हईन गाँव में चौड़रा मार के। चलत ही उनसे निपटित न, लइ ले तू बटोरा, आज तब खाऊ, जौन चपर चपर खात हू एक झउआ। जा, तो बटोरबे करब हम। जा दुलहिन लियावा, दुई कवर खाए ले गए रहे अलुइया खेतवा में देखे कि हमके अलुइया, अलुइया जाम बा कि नाई। तो जाम बा? हाँ, जामा तो दुलहिन भराई लाए होई गवा बाटे। अच्छा, चला नगद बाटई। अच्छा, ई बतावा अम्मा, रोज हम खाना बनाई थे सोई के उठ के बड़वार होई के, दू दू जनी छोट आई हईन, ए सभी कुछ करवउबई नाई करतीन। हमरे नाम लिखा बा, हमहिन चूल्हा बारी, हमहिन करी। नाही, ई तो गलत है। इतना दिन तू बहुत बनाऊ खियाऊ, अब वो सभी आई हैं दू दू जनी, का करही, बनवे खियावे। तोहू इतना दिन रहू, तोहू तो सोचे होबू पतोहू आई जाए, हमें सुख मिले। अउ हम इतना दिन से आए, इनकर से एक भतार नान नान रहेन, तब ल करत चली आए। अउ आज से करई ले आए हैं, जब आई गई हैं, तो हम न चाहब हमें सुख मिले। काहे के ना मिले सुख? हाँ, तब बनाए हैं, बोलावा, लई ले, खाई ले। बोलावा, कहाँ हैं? हे छोटका अम्मा, खाना दे दे हो। का भा दीदी? का भा ना, जा खाना लियावा, हमें भूख लाग बहुत जोर से, खाए ले रच के आराम करी। अम्मा आज खाना नाई बनाए है। खाना नाई बनाए हो? हम चूल्हा नाई बार पाइत। तो काऊ कई पावत हू, काऊ सीख के आई हो? अउ ली आवा शहर पतो। तोहर बाबू गैस चूल्हा दे दे होते, ना जानत रहन हमरे घरे चूल्हा बनत है। हाँ, तो हमरे धुआं लागे, करियाई जाबे, देखा करियाई गई हैं इन्हें। तो मनी ऑर्डर मंगाई ले 10,000 अपने बाप से, वही मंगाई ले पिज्जा उज्जा ऑनलाइन से, सबके खियावा, हमहू सबके खियावा। काहे अपने बापे पैसा मंगाई ले? हाँ। उनकर भतार कमात है ना, मंगाई ले। उनकर भतार कमाबे के रहथन, जिंदगी भर खियाएन तबे थे इतना बड़ा से इतना बड़ा होई गया। देखू, आज तक हम उल्टा जवाब नाई दे, कैसे लड़त हइन तोहसी? तो कैंची के नहीं है, जिभियो काट देबई। रोज हम बनवत रहे, सब खात रहेन, आज हम खाली चूल्हा के लगे नाई गए। 15-20 साल से वही बनवत खियावत बा, तू सभी कल आऊ हो तो एकरे माने खाना न बने? हमें खाना चाहे, चाहे जा बने के ले आवा। अच्छा, इनकरे नाई आवत रहा बारई, त का ओनहु के नाई आवत रहा बारई? सलाह बाने होई, इन्हने के मन में कुछ चलत होए, और जवन चलत उ हम समझत ही, जानत ही, उ होए होए न। ये बताई देत ही। काउ चलत रे तोन्ने मना में? कुछ तो नाई दीदी। नाही बताओ, देखात त बा कुछ। देखत ही 3-4 दिन से तोहन का रंग ढंग बदला बदला लागता। हमार लड़किया वही दिना खाना मांगत रहा, स्कूले जात रहा त देहे नाई। ता लड़कियन मजे मजे खातन, समझू कि नाई? मजे मजे खातन, एकर का मतलब है? पेटवा भर खाई ही कि तोरी नहीं पेटवा? हाँ, दिन भर छुलुक छुलुक खाई ना थे, कुल चुक जात, हम का करी? हम का करी? जबान ज्यादा लड़ाऊ जिन हमरे सामने, ये बता देत ही। हाँ, 5 दिन का लड़किन खात हन, त हम चली बनाई। तोहर भतार इतना नन नन रहा, तब से उ सेवत पालत बा, पढ़ाइस लिखाइस, खाना बनाए बनाए टिफिन देत ले जाए पढ़ाई। हाँ, तो का करी दी? आज इतना बड़ा होई गयन, तब तोहार होई गयन। अब इनकर होई गयन ना। आई अब तो और कमात हन। जब नेकुरा चुआवत रहन, तब हम मीजत रहन, नंगई दौड़त रहन, त आज त करई लायक, कमाई लायक होई गयन ना, अब इनकर होई गयन। हाँ, तो खियाए रहो, का भा खियाए रहो, बड़ा होई गया। देखत नाई हऊ, कुल मैचिंग मैचिंग पहने बा। तू तो मैचिंग कर अपने भतारे से लियाई दे ने। हाँ। अरे, तू साड़ी, 2 दिन काने में देखौटी बाटे मैचिंग मैचिंग। हमरे संगे मैचिंग मैचिंग ना चले। हमें खाना चाहे, चाहे, और ना बनबू ना, तो रकत के आंसू रोबू, एका जाने रहो। खाना वाना ना बनाब, हम जाते बैठे। हाँ, तो जा बैठे, जिंदगी भर बैठाई देबै नैहरे में। हाँ, वहीं बैठी रहबू। जाते केहू कोरी से मांग के खा ले, हमार पेट भर जात। अरे जा, कई दिन मंगबू रहने परोसे, एक दिन, 2 दिन, वही तो सीखते ही हो जाए जाए। चटुआही करत आटई। एक अउ जनक नाई खा तू बना बदे, हमइन कहा तू। तू छोट हऊ ना, वो तो तोसे बड़ी है। खाली गुचुली ही है। ये कुछ साल बनाइन, कुछ साल ऊ बनाए, सब तू बनवा ना, सबसे छोट हऊ। ओ बाहरे बाहरे के नाप ले हइन, एक खाली सोवई के नाप ले हइन, हमरा ई सरवा कुल विपत पर अब हमहिन चली कुल करी, पगला नहीं है। इनका से कम्मा लगाई दे, सबे उही बिना उछड़ी अहिन। रहने परोसे जाए जाए ये सिखत अहिन। और ई जौने चक्कर में हइन ना, उ चक्कर लागई ना देबई। जब खेतवा बरिया कुल तोहई दे देब ना, तो उनसे तो चाट के रह जाई। हाँ, कैसे नहीं दे दे? जैसे हाथ सड़म फोक से सुइया लगाई देहेस, जमीनियो नाई देहेस, लात मार कोहर कई देहे बा, एक्कौ खेतवो नाई बाटे बा, ओइसे ये सोचत अहिन अलगाई जाई। हाँ, त अलगियाई दे, त लई ले न खेतवा। अरे, जा तू लई लेबू। तू कैसे लई लेबू? सीनो चढ़ के लई लेबे, तब? कैसे? उ तो वक्त बताए। हाँ, खाली तू ही लेबू। अलगान त बा सड़म फो देखू, ओकर बूढ़ा बूढ़ा ओकरे हिस्सा में लियान नाहन खेतई, कुल बड़की बड़की के दई देहन। छोटकी लुआर चाट के बा भतार लई नैहरे घूमे हमेशा। और तवने पे भी अबे रास्ते में आवत रहे खेते से, तो बेचारी गोबर उठावत रही। हाँ। इतना पढ़ी लिखी बा, वो अपने घरे गोबर उठावत है। इनके कि नहीं, नहीं आए बा, रच के गोर चिकनी गाल लैले हैं, तो बैती ताकत अहिन हर पदुमपुर देखात मछली शहर। हाँ। आई हैं इधर खाली ये थुथुन देखा। वो इतनी निक बा, इंजीनियर है। खाना बनौबू कि ना बनौबू? हम ना बनाउब, जा बनवा अपन। इन्हीं से कल गाय दे, हम इनकरे में ना रहबै, इनका चली बनाई खियाई। हाँ, तो जिन रहा, उन्हों से पूछ ले। ना रहबै, समझू? तो के रहे बिन तोरे पतुआन बरे? हाँ, अलगियाई दे तीन ने। हाँ, यही बिना तू छड़ी हऊ ना। और का ना, अपन बनाई खाई ले अकेले, इतना जने खात हूँ, त हम ना बनाई पाऊ। हे देख, जेकर, एकर घरे के जवन नैहरे के आई होई ना, टाटी लोटा दे के अलगाई दे। अब एक्कौ खेत की यारी में देब ना, तो ओका देब और ओका देब बिचवा वाले के, बस। काहे के ना, उ बहरे त कम से कम करत ह दुआर आंगन, और तू घरे में करत हो, तो जाए दे। काहे के हम नहीं करीत का? एक्कौ न देबै, आज जब हमें खाना नहीं मिले त कुछ न देबै। साड़ी लुगा कुल कचारे, तू ऊपर कहीं तो का एक खेत ना देबै, खाना बनाई के लियउबू तब देब, नहीं त एक्कौ न देबै। हाँ। जा तू जा, जूस बनवा खा, हम जाता ही अपना भरे के अम्मा भरे के बनाई लेबै। हाँ, त बनाई त लेबै करू, तोरे जांगर होई गवा। हाँ, जांगर त होइन जाए। हाँ। तोहे रोज के बनाई बनाई देब, खाली गुचुलबू बैठ के, तब त आसान पायो, नौकरानी यही क्या तोहार? हाँ, एक दिन बनाई नहीं थक जाई ही। हे अम्मा, जल्दी जल्दी में। आवा चला, हम तू बनाई खाई, नहीं से कह दे अपने अपने बारे में सोचे रहइ। जाओ, नहुक बताई दे। एक भगाओ पहले यहाँ से। ए सुन, ए हम बतावत हई, यहाँ दुआरे वाला खेत तय ले ले, नीच के वाला तोका दे देम। अब हम दूर बा जवन ना, एकर देब छोटकी के, जवन बोझ ढो ढो लिया मैं लम्बे से। तोहरे कहे से का होत? तू तो कह दू, मुड़े के बार हमार नोची ही ये सभी। का नोची ही? इनकरे सब के सामने कहा ना। हाँ, तो कहबे से मनवा का डर लगबा का? हाँ, आवा चला। चल तू कहे न, कही न देम। हे दीदी, जानत हऊ, बूढ़ा अलगियावत अहिन, दीदी मिलके दुनो जने। कब कहिन छोटका? अबहिन के सुने है, बोलाइन, कथिन खाना नाई बनाब, हम कहे नाई, नाई बनाए है। का बनाई नाई सकत रहिन का? तो जा दे तू ना, हम दू जने थोड़ू ना अलगियात है, उन सबे अलगियात है, तो उन दू जने अलगिया जाए, हमने एक में रहा जाए। हे दीदी, जानत हऊ, हमरे खाना उना नाई बनवाए, तो एक में रहू ना, हमरे चूल्हा बारे नाई आवत ना, हमरे खनवा ही बनवाई आवे, कुछ नाई बनवाई आवत। अगर तू अलगियाई जाबू, तो हमार मोए मोए होई जाए। नाही, हम दू जने एक में रहब ने। तब हमसे निक निक बनाई खावा जाए, चाउमीन खावा जाए, मंचूरियन खावा जाए, कुल निक निक बनाई खावा जाए, पनीर खावा जाए, इनका सब जरावा जाए। हाँ, दुनू जने एक में रहा जाए, बनवा जाए। हाँ, ठीक बा। ठीक हउए। और दीदी, और बताई, उनकरे ओरी जाऊ और जिन। नाही, हम उनके ओरी का करे जाब? जब तोरे में रहब, तो तोरे ओरी रहबै। हाँ, के जाने इधर खाऊ, उधर जाऊ, आग लगाई दिहू। नाही, हम ऐसा नाही है, तू ही देखू जिन पहुँच जाऊ पहले। जाई हर खाई नगद नगद दीदी से बनवाई के, वहर जाई बुढ़िया के बताई, बड़की जेठनिया के बताई कि वो आप दीदी हमें बनाई के देत हईन, तू नाही देत रहू। नाही, हम ना बताउब ना। तो तुहू करे के परे हमरे में रहबू ते। ठीक बा, हम आटा सान देवा करब और बेलवाई लेवा करब। तू आटा सान के बेलवाइबू, गोबरा दुगरवा के करे? हे दीदी, अपने घरे गोबर त नाई उठाई, यहाँ उठाई देबै। हाँ, त मजबूरी में गदहा के मम्मा कहा के परत है, जानत हू कि ना छोटका? निकिल त हम गोबर से घिन्नियाइत है। हाँ, तब ना घिन्नियाबू, अब उठैबू, पथबू, उहे चूल्ही लागे, आग बरे। ऐसे मुँह बांध के उठाऊ, ऐसे। हाँ, मुँह बांध के उठावा, चाहे मुँह तोप के उठावा, उठावे निकिल परे। बहुत तेज गन्हाए हथवा सूंघब त। उ आते खाए के परे जवन बने। छी, छी, ओका साबुने से हाथ धोए के पड़े, हम जात ही। जा तू छोटकऊ जा। ई बुढ़िया ने बर्तनौ ना लियात, कब्बे के हमरे भूख लाग बा, बोले बने खाई लेत। ए बुढ़िया, बर्तनौ लइके आव। कन्नी कहाँ चली गईन? बर्तन लिया गईन कि वहीं सोई गईन? बर्तनवा, बर्तनवा धुने हऊ। कई ठे बर्तनवा तोहर बाप देहे बा, ले ले तुन बर्तनवा ले जा का। तोहर बर्तनवा छाँट दे है, जितना रहा, इतना ही पाए रहो। हमार बाप बर्तन देत रहा, लइ ले होई तबउ। इहे सोचे इतना बड़ा घर बा, बर्तन मजे खो लेबै ना के, इहे पछतात हई देखा। बर्तन त बा बहुत हमरे, लेकिन तोहर चलिए ही ना लेवे ला। बड़की पतोहू के देब उहीं अपने, और छोटकी के देब थोड़ा से। अच्छा, हम एम्मे का करब, बनाई खाई लेबे एम्मे? अरे हाँ, तू जाना। मोहना जैसे चलत है, इतना बड़ा जीभ निसारत हू, वैसे जा खरीद ले। हऊ तो धन्ना सेठ की बिटिया ना, केकरे भरोसे कूदी हऊ? अलगे होबई, गैस चूल्हा मंगाई ले, बनवा खा। घमंड इतना बड़ा रहा, दे दे है। हाँ, दे दीन, तार करेजा जुड़ाई गे। हमार त करेजा जुड़ाबै के रे। हाँ। अरे, बनई ले हो तू, त एक्के में रही हो तू ना, तब तक बनाऊ ना, जांगर बचाऊ। हाँ, त का करे, बने के तो ऐसे खियाई। हाँ, त जब ऊपर से गिरे तब खाऊ, बनवई के ना परे। कहाँ गइन ओ बुचुनका? उनका नाहीं बोलावत हू फरियाई ले। ए दीदी, हियाँ आवा। ए मझिलकी, हियाँ आव। ऊक बोलाइ ले, हाँ, देखी। पूछा। हमरे सब में रहे तो ओकर रखब, और न रहे ना तो हो जाए अपन, ऊक बर्तन छाट के दे देब। बैठ। का भा बूढ़ा? का भा का, ये अलगे होता तई बताओ, हमरे सब का में रहबे कि तहूँ अलगे आबे, ही लागे बताई दे। हम का जानी अलगे होत हू, हमें केहू कुछ बतइबे नाहीं करे। हाँ, तो रोज के किचाहिन हमें नाहीं निक लगतई। हमें आज खाना ना मिला बा, आज जवन मन करे तवन कहीं ना हो। अरे, ओका हम अपने में लेबे न करब। उन्होंने दुनो मिली खूब पटत है, मियाँ बीबी की नाई सटी रहथिन, उन्होंने जाए अपने में रहई। का करब ओका लेके, गोबर कछुआउब का? हाँ, ये हमरे में रही, कहिन है, बनई, खियई, मजी दोई, हम देखू, कुल कइले। रासल्ला होई गे बाबा। हाँ, त हम कइ लेबे करब, एनकरे में रहब त कइ लेब, दुनो जने झटक कइ लेब, अपन सोख बनाई खाए हाँ, के तो आराम 2-4 से। साल, 1 साल, एको महीना टिहिट गइन न तोहरे में, त लिख देई। जवन तोहर जांगर जरा बा, वो लिपस्टिक लगाए के ओलरबू, अब वो बड़ी होई के खटे का, खटतई न। जे रे, वो बर्तन लियाव, दे दे, जवन होए। उनकर बर्तन अबे खुलई ना आए न, का देब? हाँ, जा। उनकरे रूम में बर्जब बा, बोरा में बांध के धरे है ना, अपन लई ले। जा हो, कुल अपन बर्तन उठाई लियावा। उ तो हम लेबे करब। हाँ, जवन कुल होए लई ले अपन। खेतवा वाली बतिया ना करबू का, बहकाए के लिया आऊ है? हाँ, तो जौन नहरा पर के खेत बा ना, ओका तू लइ लहू। और जौन हब नहरा के हर बा यहाँ पार वाला, ओका इनका दे दहू। और दुआरे वाला जितना खेत बा, हमार बड़की ले। का करे, हमने नहरा के वहीं पार जाई? तहार बड़की इतना कुल देखे, हमने तो नहरा वहीं पार देखो नाहीं है, कैसे जा? अरे देखे न होबू त दिखाई दे ना। और मड़ियाहू वाला जमीनिया हम लेब। हाँ, तू तो चौक बटबे करू, जहाँ रोडे रोडे बा तू लेबे करबू। मड़ियाहू वाले के सपना जिन देखत जा, मड़ियाहू वाले जमीनिया हम एका लिखब, समझो? हमरे तो भतार कमाई कमाई लिखवाए रहा। हाँ, तब तक तोहार से भतार गुल्ली डंडा खेलत रहा। 4 साल नहीं बनाऊ खियाऊ, केथक जमीनिया, केथक जायदादवा, दुआरवा। हम लेबे करब, तू मर जाबू तब लेबे। हाँ, मर जाऊ तो जाऊ लिखू। आवा है, ये अंगुठवा दे देबै। अंगूठवा काट के ले लेबे। हाँ, ओका भी न पौरुख चाहे। ओ पौरुख बा उतना। आ, तू चुप रह, तू जब कलमिया डोलाई देबे तब का करी? एक काम करू, पुलिसन चल के लिखाई देहू। हाँ, इनके सब इनकर भतार है पुलिस ना, पुलिस के चली ही लिखाई देही। जब गाड़िया ताक मार मार पटाए। तबई तो रोज 4 बजे सज के ना जाथिन, बस रोकाए के बैठथिन फूलपुरा, कहीं कभो पेट पिरात, कभो मूड़ पिरात, चल देही। कुल बसे वालन के नंबर बा राण के लगे। और दुई मोहार बा, तू सब अपने मोहारे के निकरू, हम सब अपने मोहारे के। लिखा और अगर हमरे मोहारे के निकरू, तो दांत तोड़े। हाँ, तो का कइ लेबू, निकरब, का कइ लेबू? काहे निकरबू? ज्यादा जिन बोला। और जो हमरे मोहारे के निकरू, टंगिया तोड़ देब तहार। हाँ, तोड़ के बैठाई देब खटिया। हाँ, तो तू सब अपने में रहू, हम अपने में रहब। हाँ, देखाए उते। हाँ, चलो अम्मा। अब छनछनात हैं। आवा इन्हन। अब छनछनात हैं, अब कलकलात। सब फाटे, हमने हमार सब ना कलकलाए। हमने ना कलकलाए। जाओ, वहाँ मोहारे से निकरू, ही कहीं निकरू, बताई देता। हमने जौने कहीं मन करे, वो मुहारे कहीं निकले। आवा। देखत हऊ, कलगिया दिन इनकर करेजा जुड़ाई गवा। उहे तो मोटका चाहत रहन कलगिया जाए। तौर का ना। ये छोटका, कुल त खेतवा की गरिये बर्तनवा अलगा दिन, गड़िया केकरे हिस्सा में जाए? हाँ, चला पूछी। चला पूछी त, उ त नाई बताइन केकरे हिस्सा में जाए। हे अम्मा, बोलत बोलत थक गई होबू, वो एक त खाना नाई बना रहा। एक काम करा, हे चना रखे रहे और बिस्कुट, आवा चला हम तू खावा जाए। तब दुलहिन भूखो लाग रहा बहुत जोर से। तब का, इनकरे टेंशन में पागल हो जाबू। इनकर से एक इहे मन रहा इतना दिन से तब पटियैती कराई। दिमाग खराब हो गया। पकड़ ला। ई एक बिस्कुटी के पन्नी नाहीं खोल पावत ही, तो जिंदगी में का करब? हला। हे, आ देखा, बिस्कुट खात जाता है इन दुनौ जने। पार्टी करत हैं, इन सभी यही बिदा त अलगावे करे हैं। हे, आ देखत हू, 2 मिनट नाय भवा, लागत मांगे चली आइन का है सभी। यही बिदा बुढ़िया अलगाने रही, मोटका खियाइबू, इतना खाए खाए खुदे मोटान हऊ। फिर तो का भा, तोहर से का फाटता? दिन भर से कटकटात ही, 2 बज गवा, खाना ना खाई। मेकअप कर पेट भर जात है, काहे न करी कि नाई? तो बनाए हो तू, काहे बनाऊ नाई? रोज हमहिन बनाई, आज जा जब गाँड़ पटकत समझ में आए, जा गली गली लकड़ी हेरा पहिले। हाँ, हेर लेबै। अच्छा, चुप रहो। पहिले। तो का आऊ? अच्छा, चुप रहो, तब का आवत गऊ है अब? नहीं देखे तहर नाई आए रे, हम तो आए रे बूढ़ा तोसी पूछे, गड़िया केकरे हिस्सा में दू, खेत कियारी घर दुआर त बांट दू। हाँ। गड़िया पूछे आऊ दौड़ी, सुंघत सुंघत। अच्छा, गड़िया जेकरे काम लागे सब ले जाए, समझू? गड़िया का फोर के बांटब का आधा आधा? नहीं, फोर के ना बटबू त जे ले जाए तो के बताई दू, पेट्रोल वेट्रोल भराई दे, ना के ले जाई, शहर के आई खड़ी कई दे। तोहर कहे के मतलब का हो, हम ले जाई त तेल नहीं भरावती का? अब वही दिन लगे रहू तो नहीं भराए रहू, रिजर्व में लगी रही। बड़ा रिजर्व में लगी रही, इनकरे भतारे की नैया। जब भराई दे हमार भतार, खाली नचाई लई, हवा कम कई के धई देही। कमाई के तो हमार भतार खरीदे रहा। हाँ, एक कई दिन बिदा आए रहन, उनतना नाई रहते, तोरे भतार के नैया यही रहा। तै ते पठाए रहते परदेस जा कमा। और का करे, तोरी तरह बैठे रही। अच्छा, जा, तन्ने मैं नहीं लागब। अच्छा, अब बताई दे ना, अब जा, जा। का आऊ हम कान के चैली ऊपर आई। दोनों जने पार्टी कर। हाँ, जरन होत का, जलत हो। अब लेहे जब पार्टी देबे तो हूँ के खाई ले। अबे हम सब संझक पार्टी करब पूड़ी कचौड़ी के। हम सब पनीर खाब, चाउमीन खाब, कुल बनाई खाब, तू सब जरत जा। अरे जाए दे, तू का मुँह लखत हो, जूहा है उन्हन के खइहें। भतरा गाड़ी तोरे बनवई आए तब ना, जंगर चट्टीन। बनाई लेबे से बना दे, मुरी चटबू तू से। चूल्हा में आग बारे या उबई नहीं करत, कैसे बाहर जात है। आई हैं चाउमीन बनवे चाट। छोड़ तू अम्मा, खा तू। मरचा खुल लिया क्या, नून मरचा? नाही, मरचा में तीत लागत है। अच्छा, सब्जी उब्जी बाटे न हो, खेतों में से जरा उपार लिया गोभिया। बनाई दे सब्जी और रोटी खाए ले। जानू अम्मा, का चना चबाए दिन भर थोड़ो रह लेबू? तब का बनउबू ना, त ऐसे पेट भरे का, ई तो पानी पी लेत है खाली रच के। लखा हम पानी लेके आवत है, पकड़े रहा और चली तैयारी करी, खाना बनाई। ई हमार चबाए से पेट न भरे, हमरे दाँत भाँड़ ना आने। खाना बनाइ के ले आवा, सब्जी परेठा मत से। ई देखा पकड़ा के चली गया तो हाँ पोछ झार के। त जल्दी टूटबउ नाई करतइ। पता न दीदी कैसे बनवात हिन। अब बारी। बा छिनारी बरतइ नाहीं, दीदी त लटरवइ से बारत रहिन। पता न कैसे बरे। हम त कबहु चूल्हा जरउबइ नाहीं के है, का जानी जलावब। बर रे छिनारी के बरतइ नाहीं ने। अरे छोटका, ई का करत हऊ? चूल्हवइ नाहीं जरत है। त उ लाइटरे से थोड़ू न चूल्हा जरे। हाँ? सलाई से जरत है, के तोहई लाइटरे से बताए चूल्हा जरे? उ गई रहे बजरिया से लटर लइके आए, हम सोची लटरो से ऐसे ऐसे बारब। उ लाइटरे से नाहीं बरतइ। सलाई रहे, ओसी चूल्हा बरत है। तोहरे त बहिनी केथउ सहूर नाई बा, झूठो ही अलगाई गऊ। हे दीदी, एक बात कही, झूठे अलगिया, ये पछतात है, उहाँ बना बना मिलत रहा, खातउ रहे। हाँ, तब त जब बोलिन है बड़कऊ, तब त ताव में, "नहीं, हम अलगे बनाई खाई लेब, चाउमीन खाबू, मंचूरियन।" बनवई त सहूर बा नाई। पछतात है, छिनारी के बना बनान मिलत रहा, खातउ रहे, और लाता रहा, ऐसी बढ़िया करवाई ले, ए होई तब, ना अलगियान होई तब खेतउ कियारी मिलबउ करतई। हाँ, अब वही मिलब जाऊ ने। हम त नहीं जाब, जाबू तू, हम अंदर करब, जब तोरे अंदर करे के सहूर नाई बा। जाऊ गोबर दुआर, खेत कियारी कुल करू। हाँ, त गोबर त हम उठाई लेबै, लेकिन पाथब न। हाँ, त ओके त जिन पाथू, उहे जिन धुने। जाए कबे खेते में फरुई करे के परे, भरे के परे गेहूं बिसार। गेहूं? हाँ, गेहूं, जौन रोटिया खाथू। अच्छा, ओका भरे के पड़े खेतवा? हाँ, खेतवा भरे के परे। हम त खेतवा नाई जानित। जा सलैया लइके आवा, केथस बरे। लइके आवत ही। जा। झूठो में हमहू कौने पगले अगले कहे में अलगाई गे। सलैया लइके आइबू छोटका? ला दीदी। कहाँ से तू सलाई लइके आई हो? खरीदे त नाई रहे हमने। दीदी में से लियाए हैं। दीदी देखत हऊ बनाई खाए के बाद दई गे भइन, बूढ़ा के माथ धोए भइन, हमहू सबे रहती त अब ला खाए पी ले होती। तोरे त कुछ सहूरे नाई बा, यही में हमारा जरन बाटे। तोहू के लेके हिम अपना भूजब, तोहू भुजाई हिमे। बनवा चला देखा बनत है। चाउमीन खाबू तब तक तू। का दीदी, तोका कहे हमरे में रहा, तू हमई के सुनावत हो। त का करी, अब लग जौने बनई नाई हो, तू छोट रहू, अबे हमें अगोरत हऊ, लाइटरे से तू बारत हऊ, तोरे सहूर नाई बा। एक त देखे के हर देखबू हर। भगवान हमार दिमकिया ही नाई दे हन ना, एक मारी। हाँ, तू चाउमीन छोला खाई दे, तोरे दिमाग देहे हैं। हाँ, चाउमीनिये मिल जाए ना, खूब खाई। अरे राम रे, जिभिये डेढ़ हाटे खाबू। धइले सो ताप ले छोटका तब से। हाँ। ताप ले। ताप ले, बादे में बने। का भय, कैसे निहा चूल्हा बरा भुआ बनत रहा? का करी, यहाँ न बनाई? कैसन बहिनी गोर्रात हौ, का भय? अलगियाई दीन ने अम्मा हमार। का कहो, फिर से कहा? अम्मा हमार अलगियाई दीन। अच्छा भवा अलगियाई दीन, अम्मा के महाइन। अरे मोट कम हईन। हाँ, कहत रहिन हमार दुलहिन बड़ी नीक हईन, उन सभी नाई कुछ बोलतीन, हमें खाना पीना बना के हमें खटिया पे देतीन, और यहाँ आज अलगियाई हऊ। उहै मोटकी अलगियाई, हमने अलगा थोड़ुन रहे। जाए दे, भले अलगाई, अपने अलगे बनाई के खावे। और का, माथ धो के अपन बनाई खाए के आराम सोवा जाए की। खेतवा तो पाऊ। हमने खेत दे नहरे वहीं पार दे हैं, न मोटका कुल दुआरे दुआरे जितना नगद का रहा रोडे पर के कुल उनके दे हैं। लड़ू ना आई तू सभी। और का करे लड़ी, चली अपन झोटो पुरवाई क्या हुई? घर्राई घर्राई मारी ही बहा। हाँ, बचावई अबू का? जाना तो ना, मोटकी बहुत दम बा है। और गड़िया? गड़िया का तइन सब चलाए। पेट्रोल के भराए तब? अरे जे जे चलाए ऊ भराए। मोटका कहत रहे। सभी सोई हई ही। वाह, चूल्हा बर गवा बा हई है। और ता सका बे बड़ा ताई हाथ तापता, उ बनौबो कुछ के बस ऐसे। अरे जड़ाता भाई, ताप। भाप लेई तब बनाइब आराम से। हे या इन चाउमीन बनाई ही आज, इनके सहूर बा। खाई खोई चली आऊ। हाँ, हम आइब। के जान नून एक पउआ न नाई दे। नाही, बम्बई रहत रहिन, इनके सीखे पड़े हैं, चाउमीन वाउमीन बनवई आवत है, खाना भले ना बनाई पउती। का दीदी, हमरे नाई बनवे आवत, तू बनबू खान? तब तक कहत रहो चाउमीन खाब, पनीर बनाई खाब, अब का भे? आवत ना इहे पड़ोसी का आगे नाक कटावत हऊ। हम आइब संझल ना, और इतना बड़ा कटोरा लेके आइब। हाँ, एक काम कर तू ना, हाँ। तसलवा ले आऊ। ठीक बा, तसलवे लेहे आइब, कौन बड़ी बात बा है, बनाए होबू मजे के बनाऊ। हाँ। आई हो तू हमार सब एक मजा ले। ललचहिन त हबई कीन। जाई मोटका ओरी हाल खबर पूछी। हाँ, जा। जा पूछ ले। इन तौरव। अरे हमार सबके मजा ले। आहिन हमार सब मजा ले ना, मजा के सुनौबो करही। जाके बताओ त का करही? हमें सबके जौन बनवे के बने खाई लेवा जाए। का बनी आज घिउ नाई पाऊ का? तू चली आऊ तब से जरम कोइला ना आवे। का भे? का भा का? कुछ तो ना भा। खाना नाई पाऊ का? हमार बड़की पतोह खियाएस, पियाएस, नाश्ता कराएस, ओलरी है, बैठी है आराम से। और छोटकिन कहाँ गइन? जा पूछा, पता तो लगावत हूँ घरे घरे, चूल्हा चूल्हा तोहार तो ये काम ही है। छोटकिन कहाँ है? सबेरे हमार मजा उड़ावत रहो, आज संझा का अलगिया ही है दुन्नो तिन्नो मिल। तो कैसे तो है, हम तो है सिखाए रहू का उनके? हम का करे सिखाई, हम गए रहे देखत है, उन चूल्हा उहाँ बारत है, राखी उ चूल्हा में परा बहाई है। तो का भैल गाय गए तो सबके घरे वही होत है। जहाँ तीन चार जनी हैं तो का एक कम जिंदगी भर रही हैं क्या? बड़के छोटके घर के सबके परंपरा एक ही हवे, समझो। तो का करे आए रहो हमरा लगे मजा लेवे? आ तोहरे तो कल हमरे मजा ना लेत रहू तो अलगौजी भर हम पूछत रहे। पूछत रहू जेसका, कहत रहू, "अरे बहिनी अलगी आइयो, हमार पतोह बड़ी सुंदर है, बहुत निक है, हमें कभौ नहीं अलगी आई है।" हाँ, तो वो जौन तोहरे हियाँ रोज रोज पहुँची जात रही ना कंजनिया, वही रही टेपरी, वही तोहरे घरे जात जाई, ये सीखे से, तो वही सीखे पढ़ाए होबू ओका, वही आइके उधरान रही। और उन्हन दुनू हमार सोनत हबै कीन, बड़की और मझिलकी। हम का का सिखाई तोहरे पतोह के? तो नहीं। पतोह बड़ी निक निक है ने, जौन सिखाई देबे अलगियाई जइही। बड़ी निक त हबै कीन, अबे पछताता हुई अलगाई के, जा पूछे। अंदर के बतिया तू जनबे नहीं केहू। हाँ, उ त पता चले। तब बहुत आई खाइन कि नहीं, जा पूछे आवा। आ उन्हें पता पा जाई। ढेली डहरावे आए हैं रांड। अपन नाई देखतीन, दूसरे के देखे बिन दौड़ी आवत हिन।